हो राम, इतना तेजे घाम है। बताओ, निराव निराव हालत खराब होइ गए। आ इतना खर लाग है, इतना खर लाग है कि बताओ अकेले हम का करी। कब से निराइत है। हमरे घर का मनई इतना लायकदार है, ई नाई कहते अच्छा लाओ अकेले ललकी मरत ही, तो ले जाई कम से कम दनवा पनिया तो दयाई, कुछ नाई रखात। अरे कुल का तो छोड़ो, हमरे एक ठो बेटवा है दहिजरे के पूत, उहो नाई सुनत, उहो नाई सोचत कि हमार महतरिया अकेले मरत होई खेतवा में, तो हलो ले जाई कम से कम पनिया दनवा तो दयाई, कुछ नाई। दहिजरे के पूत वही हार वार खेलत होई, अब घूम के आई, पेल ली और सोई जाई। बस ओकरे दुइये काम देखाता, पेली और खेली। दिन भर खेलक कहि दियो, पढ़े लिखे तो कहम ना, यार वार छुछुआ कहि दियो, बस और कोनो काम धंधा तो का देखात नाई है। आवा दहिजरी के पुतहु, उन्हें बताई था आज। आवे तो दियो खेतवा में, आई जातो ना जब काव कही मुँह जद्दे बद निकरत है, आवे दियो तब बताई था। ललकी, अकेले का खेतवा में ते मरत है? अकेले का निराए लेत हूँ? अरे तार बूढ़ा नाई आए पावत है सथवा कि चली निरवाई दी। तोरे घर के एको मनई देखात नाई, अकेले मरी जात हूँ घामे में। बहिनी, हम तो ना निराई पाई, इतना तेज धूप बा। आराम से हम जाई के घरे बैठी थे। हमें तो मजूर लगाई दी थे, हमरे मजूर निरावत है। और तू ही अकेले खेतम मरो। तोरे घर वाले ऐसा हइये है। अब घर वालन के का, तू ऐसा हइये है, तब तो तोरे घर वाले ऐसे करत हैं कि जा तू अकेले खेतम मरो निराओ, और वैसा बैठ के आराम से घरे पिक्चर देखे आओ, आराम से सुबह में। अब देखो हमार देखो, हमरे घर वाले इतना मोहाते, हम आराम से घरे बैठी रही थे, मजूर लगाई देते हैं और सबे का ना है, सब निरवावत बैठवावत है, हम खेते मुँह नाई देखे जाइत ललका, जानियो। तो का करी दखिनहा, ना निरावे आई तो के निराई दी बताओ? हमरे बूढ़ा तो खेते के मुँह देखिए नाई, और हम नाई आइब करे ना, नाई निराई बैठाइब तो हजार हजार गारी दीहैं, और खानो नाई मिली बहिनी खाए के ढंग से। तू नाई जनती हो भी हमरे घर का हाल, तोहरे घर में आई थोड़ी हमरे घर है कि तोहरे घर वाले तहाँ इतना मानत जानत है, करो चाहे ना करो बैठी रहो। हमरे घर ऐसा नाई है दखिनहा। तब बहिनी अब का करी, करे के परी हमही का, चाहे मर के करी चाहे जर के करी, कौनो मतलब केहू से नाई है बहिनी। जात ही तो तनी कलुआ के पठाई दियो और कहि दियो कि तार अम्मी पानी मांगी है, ओका पनिया लेके भेज दियो। अपने मन का होइगा, हमार एको बात नाई मानत, वही घरा वालन के घतन हुआ होइगा बहिनी। तनी जात ही तो पठाई दियो, कहि दियो तार अम्मी घमम निरावत ही, पियासी ही, जल्दी से पनिया लेके जाओ। तो जात ही तो पठाओ जल्दी बहिनी। ठीक है ललका, तो हम जाई तब कल्लू पठाई दी तो कहि दी तो तार अम्मी पानी मांगी है। और नाई जाबो ये घमम भाई तो तू रहा ही, का करबो? का हुआ अम्मी, पानी मांगे रही हो? दखिनहा चाची दे रही, कहत रही कि तार अम्मी पानी मांगी है, ले जा दे आओ। तो हम कहें कि का पानी में ले जाई, इतना तेज धूप बाटे, जाई बुला ले घरे, चली आवे। तो चलो मम्मी घरे। हाँ दहिजरी के पूत, अबही तक का करत रहे रे? अबे ये देखाए ना तोरे, जब हम सनियासा भेजवाए ना तब तू आए हो पानी हमें बुलावे, और वो पनियो नहीं लेके आयो। पनिया ले तो घट जाते हो, अपने अपने मन का होई गयो तोहरे सब ना। जाओ, हमार जब मन कही तब आई, धूप हो चाहे जवन हुए। अबही तक तो नहीं देखाना कि लाओ जाई बुलाए लाई मम्मी का, वही घामा मरत ही। अपने अपने मन का होई गयो, सब तू ही घरे वालन के घतन हो गयो, जैसे घर वाले हैं ना, वही में तू होई गयो है। जाओ तू ही करो, नहीं वाली करो, और तू जाओ, राय दो, हमार जब मन कही तब आई। मम्मी चलो ना, हम चला गए खेलम, घर थोड़ी रहे, नहीं तो आए ना होते तो पानी दिए। चलो तो, धूप घाम लागी, तबीयत खराब हो जाए, मम्मी चलो ना।